लक्ष्मण। हाँ भैया। एक काम तो अपन सबके होइ गए। हाँ। ई गए जौन धनुषिया बनवाए। और का? मगर ई गलत करेन हनुमान। का करेन हम गलत? जौन उनका गदवा बनवा के दे दे, सूरज लो, उनकरे सूरज खिया, हाँ। वो अपन गदा लेके चला गए घरे। बैगन। हाँ। यानी काबू ना भेन। ना आइन, हमार तहत तो बन गई। चला ठीक है, मगर उ ना भे। का? तिरिये। चला ठीक, पैसे से जुगाड़ होए, कतौ लेबराई उबराई करे या तो हो आ गया है। क्यों रे? हाँ, चल फिर अड्डा पे। हाँ, चला। आओ चले। एक काम सिविल होइ गया लक्ष्मण। हाँ भैया। मगर अब हनुमान के कभौ न बुलाओ। काहे के? अरे जौन भाग लेहन यार, इनकर आदत एक बहुत बेकार है। काम हो जाए तो भाग जाती ना। हाँ, वेल्डिंग करवाई, 50 रुपया हम दे। पैसे तो ना का? और के दे राजू? अच्छा, तब तो भागिन गए। कहे त परसोइया कहे जा बांस कइनी खितोर लावा, उहो ना तोड़ पाएन। उन कुछ ना कहती हैं। का बताई, बेकार है यार वो। बेकार थई गई है। चला जाए बे। तोरे भौजी नैहरो से आइन कि नहीं? अबे ना आए। अबे ना आइन? हाँ, हाँ। तबे हमार भेजा खराब होत है। 6 महीना हो गया है, अबे तक के नैहरे में बाटिन। जानता भैया? हाँ। जब से भौजी गई है ना, हाँ। तब से नून रोटी खाए पड़ता है। अरे तब का करबा, 6 महीना हो गया है, नूने रोटी खाए जिंदगी बितावा, उनके कुछ समझ में ना आवत है, चली घरे। अपनो तो खात होइहैं बढ़िया बढ़िया। अरे खइहैं ना भैया, उनकर माई इहन बने बने खियावत है, हमका तोका के खियाए? सही बात है। हनुमान सहू ना बने खियाई दे। हनुमान का खियइहैं, अपनो तो खाई नहीं पाते, हमका तोका खियइहैं? सही बात है, ऐसे बढ़िया सीखे होई तब आओ। सीखे के पड़बे करे अब। और का ना, जैसे नैहरे में जात रही है, तो नूने रोटी खाए, मर गया अब उनसे। नाही चलते, अब भाई फोन लगाओ, अइहैं। हाँ। आ जाए ना देब अबकी, अगर अबकी चली गई, नैहरे न अपने रहिहैं, हियाँ ना आवे का है। सही बात है। हाँ। और का? आज बहुत खुशी के दिन है, आज बहुत खुश है। बहुत जमाए के आवत रहे सीते। का जी, का बैगी फैगी में भरे हैं, खूब जमाए हैं लिपस्टिक विपस्टिक लगाई। हमहू मौका चौका मार दीन आज। ले ले, गायब कैलीन। ओकरे बाद जो ना सीता खूब बकायदे महले में रखे ही। पर यार एक चीज दिक्कत बा, अगर राम और ओ लक्ष्मण अगर जान पाए होइहैं, बहुत बुरा हाल होए। एक काम करी, एक दुइ महीने खातिर सीता और हमहू दोनों जने हमका लागत है कतौ दिल्ली या बम्बई निकरे के पड़े। क्यों रे? चार साल हो गया, फिर आओ भी है। तब तक देखी कहाँ हेर पावत है। हेरा, हेरा पियरी पहिर पहिर तोहरी हेरा, हम किरियावा हेरा। का भैया? हाँ लक्ष्मण। हम तो कहत रहे फोन लगा के पूछ लेते का बहिनी भाभी। अच्छा रुका, पूछ लेते बहिनी। हाँ पूछ ले। हाँ समधी जी, पाल लागी। बैगन। अरे कहत है, का हाल चाल है? ठीक है। अच्छा कहत है, सीता के भेज देता है, खाना बनावे में दिक्कत होता है हियाँ। का कहत है? परसों ये गइन? क्यों रे? अरे राजू, अबे हमरे किए पहुँचिन ना है, तो का बताई तोहका? अरे जब भेजते रहा, एकदम फोनवा लगाए कह दे, होता जाते हैं। अबे हियाँ ना आई बाटिन। चला ठीक है, रुका जाते देखी थी यारी बगली। का भैया? कहत हैं सीता के भेज दे परसों ही, मगर अबे तक आइन ना आई। परसों ही? हाँ। चली गई होइहैं। हमका तो लागत है रवणवा कतौ ही रास्ता में किडनैप करे है। रवणवा गुन है ये। चल रवणवा देखा जाए तो। चला। चला, आवा।